जीजी। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बोलतू काहे नहीं? ना जानी केतना सोइहैं मोटकना, 10 बज गए, अबहिन का उठइन का जून नाही भई बाय। तब भाई कनम बोला तब भाई सुनिहैं न सुनिहैं। ए बड़की जिज्जी, बोलतू काहे नहीं? कवन इतना जोर मेरे कनवा के लगा चिल्लाए लागा के? का है ललकी, मेरे कनवा में इतना जोर आके चिल्लाती है भिनौखे? मोटकना सुनाए ना पड़ता, तो जोर जोर कानन चिल्लाने तो जाके उठ के बैठी है, सुनाए परा इनका। अब बोलतू काहे ना, का है चिल्लाती है? जानती है काल 12 बजे भागवत सुने रहने, एक दिन देर हो जाए मरबू गोहार मचाए देबू। ए बड़की जिज्जी, चहिया वहिया बनी बा, चला पी लिया तो आवा सोवा, हम गोहराउब ना फिर तुमका। गोहराउती वही चिल्लाती है, हैं नहीं तो। हे दखिनही, ला ये बिस्तरा चहिया दे दे, हम पी ली। अबे उठब ना, नींद लागी, हम सोउब। सोउतू ना मोटकनो के तुका जगवई ना आवत है, सो हमरे तरफ से संझा वाले सो तू। ठीक है बड़की जिज्जी, चहिया ला दे, बिस्तरा पी लिया। हे ललकी, भुला गए ना, सोमवार है, बत्ती जलाऊंगा, नहा के खाए वाली हो तू दू जनी। हे बड़की जिज्जी, भाई जड़वा में नहा नहीं धोए ले हन हम। मारे जाड़ के लागत है, चले हम नहा ली, मऊ बैठी। हे ललकी, जा तू बतिया कह दे भाई, हम नहाब ना, देर में नहाब आज। हे बड़की जिज्जी, मारे जाड़ के लागत है, कैसे नहाई? हाँ, तो काटा में के जाड़ लागत है। और जाके धूप बत्ती कह दे नहा धोए के, जान गए नहीं? भाई आज नहाबो, अपना हम देर में नहाबे। ठीक है बड़की जिज्जी, जाता ही नहा धोए के धूप बत्ती कह दे, काहे इतना गुस्सा के लाल पियर भए बाटू फिर। भिनसारे भिनसारे मेरे काने में चिल्लाते तो पूछते काहे लाल पियर भए बाटू बड़की जिज्जी? ए बड़की जिज्जी, जड़ाता है, हम ठंडी में पूजा पाठ वहीं करब, अब ना नहाबो, अब ना रही जलाओ, चाहे ना जलाओ उठ के। जा तू ना करबू तो ना करा, जाके दखिनही कह दिए, नहाई धोए हुई। ठीक है बड़की जिज्जी, जात ही। मोटकना भैंसिया उठ न पइहे, अढ़ाई रही है पहुड़े पहुड़े वही खटिया पर से। यही दखिनही से कही कह दे तो कह दे, नहीं तो चलिए हमइन के करे के पड़े धूप बत्ती आज। नहीं तो भाई चलिए अब जाड़े में नहाई, इतना जोर जाड़ होता है। आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी मैं, आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी। ससुरु बोली बोलिहैं तो कुछ ना कहूंगी, ससुरु बोली बोलिहैं तो कुछ ना कहूंगी। सास बोली बोलिहैं घुटा खोल के लड़ूंगी, सास बोली बोलिहैं घुटा खोल के लड़ूंगी। आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी मैं, आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी। ई दखिनही का गावत है मोहरा के सामने बैठ के देखी तो। जेठ बोली बोलिहैं तो कुछ ना कहूंगी, जेठ बोली बोलिहैं तो कुछ ना कहूंगी। जेठान बोली बोलिहैं झटा खोल के लड़ूंगी, जेठान बोली बोलिहैं झटा खोल के लड़ूंगी। आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी मैं, आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी। आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी मैं, आंगन में कुइयां राजा डूब के मरूंगी। जेठ बोली बोलिहैं तो कुछ ना कहूंगी, जेठ बोली बोलिहैं तो कुछ ना कहूंगी। जेठान बोली बोलिहैं झटा खोल के लड़ूंगी, जेठान बोली बोलिहैं झटा खोल के लड़ूंगी। अरे ललका जिज्जी आई नहीं, का गावत रहन सुन ली। का बा ललका जिज्जी, कब आई हो? अरे बहिनी, जब तू गौनैया गावत रहो तब हम आके खड़ी होके सुनत रहे थे। बैठा फिर ललका जिज्जी, कहाँ जाती है? बैठा फिर दो चार गाल बतलाए लीन जा, का करे, सारा दिन टहलिए तो करे के बाय। नहीं तो मोटकी देखे तो बरी जाए, वो तो देखी ना, मगर दू जनी इकट्ठा बैठी रहे कहूँ। का भा ललका जिज्जी, उठी कि ना उठी बड़की जिज्जी वहीं सोई के? अरे दखिनही, अबहीं का उठिहैं सोई के, वही सौती नहीं आए। एक दिन भागवत का सुनि आए हैं, हमारे यहाँ सोनार ना दिए हैं। अब आज सोमवार आ, धूप बत्ती करे कहे, कहीं जा दू जनी में एक जनी कह दी नहाए धोए के। अब का करी, जाड़ लागत है, मन ना कहता है नहाए का। दखिनहा बहिनी नहाए हो तो तू ही कह दे तो धूप बत्ती किंचा। अब कैसे कही ललका जिज्जी से कि हम ना करबे, दू जनी हमरे जीव काटब नहीं। ठीक है ललका जिज्जी, फिर कह दिया धूप बत्तिया।